अरे बड़की जीजी, आज केतना नीक के दाल चावल सब्जी कुल बनाए ही नंदिया, बड़ा नीक खाना बनाए ही बड़की जीजी। हाँ बड़की जीजी, सब्जिया बड़ी तेज चटकदार बनाए ही, बढ़िया मसाला कुल पीस के बनाए ही, बड़ी नीक सब्जी आलू गोभी बनाए ही बड़की जीजी, बहुत नीक बनी है। इतना नीक तो हमरे सबसे नाहीं बनत है। पहिले खाइ लिया जा जल्दी जल्दी, नाहीं आइ जइहैं ना और देख लिहैं खात हमरे सबका, तो जान लियो कि घरे बड़ा भारी बवाल होइ जाई। ई जाने रहियो, जानत हइये है, तीनों डाइन तो हइये है, और साथे उनके महतरियो डाइनिया बाटे। ई जान लियो फिर नोच डरिहैं, जौन खाए रहबो ना, तौन अतिया मँह से निकाल लिहैं तोहरे अतिया मँह से, ई जाने रहियो। अरे बड़की जीजी, फुलगेना बच्ची पूछइहैं, तो कहि दीन जाए कि तोहरे माई तोहरे बहिनिये खाइन है। और जब फुलमती बच्ची पूछइहैं, तो उन्हों से कहि दीन जाए कि तोहरे माई तोहरे बहिनिये खाइ लिहिन है खनवा कुल, दोनों बहिनिये माई तोहरे खाइन है। और जब पूजा बच्ची अइहैं, तो उन्हों से कहि दीन जाई। और जब बूढ़ा अइहैं, तो कहि दीन जाई कि तोहरे बिटिये खाइ लिहिन है। और जब तीनों जनी सथवे अइहैं बच्ची लोग, तो कहि दीन जाई तोहरे माई खाइ लिहिन है कुल खनवा। हाँ बड़की जीजी, झिनकिया सही कहत है। यह मेर बताइ दीन जाए तो चारों जनी आपस में लड़े लगिहैं, काहे चारों जनी झगड़ा तो होत नाहीं है। अब आज देखो कैसे ही खनवा खातिर झगड़ा होई चारों जनी मा। अब बच्ची होरी, आओ चली खाना खा लीन जाए जल्दी से, बहुत तेज भूख लागे, चलो खा लीन जाए अब। अरे बड़की जीजी, अब का होई? बूढ़ा तो आवत ही, उन्हों सबका बलाए के लावत ही, अब का कीन जाई दादा? जा बच्ची, खनवा अंदरवा से उठाइ लाओ, लाओ यहीं अंगनवा में बैठ के खावा जाए सब जनी। अरे अम्मा, खनवा तो बहरवा रखा है, के उठाए के लाए अंदरवा से बहरवा खनवा? यह देख, लोला लाल के बिटिया लोग दलिद्दरवन के बिटिया जुटी हैं। देखा यह है, उठाए लाई कुल खनवा भीतरा मा से उठाए खाइ लिहीं, देखा यह है। मोटकना, बने नाहीं पावत रही है। सुबह से उठ के हमार बिटिया बनाइन कुल खाना, मसाला वसाला पीस के बढ़िया सब्जी बनाइन, अब तू सब जनी आई जुटी गई। देखा यह हुआ है, सब जनी जब 10 बजे सोए के उठिहैं, भूखान रहिहैं तो दूसरन के बनावा पइहैं, खाइ लेबे करिहैं। और का करिहैं ये सब जनी? कहियो सुख से बनाए तो नाहीं देती, लेकिन अपना जौन है बनाए के रखे रहा, वह ये सब खाइ लिहैं, खाए नाहीं दीहैं। अब पता चला, एक दिन बनावे के परिगा खनवा, बनाए के धई दिहू, हमें सब बैठ गए खाए के ताई, तो तोहे सबका बहुत बेकार लाग गए। और हमरे सब रोज जब बनाए के रखी थे, बनते रहा तैसे बैठ जा, ठूसे लागत, हुरे लागत हियो, पेले लागत हियो, तब नाहीं तोहे सबका ऊ रहत है कि हमें सब खाए ली थे, इन्हें सबका बची कि न बची। हाँ, काहे से अकेले तुहिन तो बनावत ही खनवा, और तो केहू कुछ करावत नाहीं, हमरे सब वैसे बैठी रहित है। कहियो सुतारे खाना बनाए के देतियो नाहीं, जब होई तब बोला भुनभुनावा करत हियो, जानियो? हमरे सब उससे ज्यादा करवाई थे घर से बाहर ले कमवा, तब खनवा तू बनाए के दियत ही, वैसे नाहीं दे देतियो खनवा बनाए के, और खनवा बनाए के दियत तो कोनो एहसान नाहीं कइ देतियो। का कइ दियत जादी तोहे सब जनी? सुबेरवा पछलहरवा तोहे सबका चाय चाही बिछौना पे। उके बदिया उठबू, नहाए धोए लेबू, कपड़ा आपन सब जनी डार दियत ही, नाहीं छटतियो। हमें सब छाँटित है। फिर खाना बना रही, खाइ लेबू, घूमबू टहरबू सज धज के। और का करत हियो? कोनो औरो काम करत जात हियो? कहियो गयो गोरुअन का कोयर डार दियो, तो वह जानत ही बहुत काम करित है हमरे सब। अरे इन्हें दुइ जनी का करे के बोलत ही बच्ची? वह जौन बैठी है मोटका घौला रहत है नियो तोहरे अगवा, वही कहिन होइहैं कि चल निकाल रे खनवा खाइ लीन जाए, बनाए के धरे हैं सब जनी। वो जौन मोटका भैंसियो कहि दे हैं, वह ये दुइ जनी करत ही। जितना वो कहिहैं उतना ये सब जनी करिहैं। ए भतरा काटो फुलगेना, धसई जात ही, उखर परत ही। हियाँ जौन 6-6 महीना आए के हमरे छाती मूंग दरत ही, तौन तोहे बताइत है हम आज अब्बे। यही तोहे जो लोटार लोटार ना मारेन, तो कहियो हमरो नाम मोटका देवी नाहीं है। जौन तो हमें मोटका भैंसियो कहत हियो, तुहू तो वह खात हियो, तू काहे नाहीं मोटात हियो? तू हमरे झारे, हमरे झारे तू नाहीं मोटात हियो, भतरा काटो। अरे मोटकनो, गदहियो भैंसियो, हमरे बिटिया का कुछ बोलबू जो ना, तो यही अब्बे तुहे आज सोटहर दिया, अभी जान लियो। मारिन डारब तुहे आज मोटकना, ई बताए दीत है। बूढ़ा टूढ़ा बुढ़ंचो, त अपने बिटिया के रोक लियो, समझाए लियो, हमें मोटका भैंसिया ऐसिया ना कहिहैं, नहीं तो झोटवा उखारी उखारी मारब आज सब जनी के, जाने रहियो। पहले बताए दीत, झोटवा उखारी उखारी मारब, आ तू अइबू बीच में ना, तो तुहरो झोटवा उखारी लियब, अभी बताए दीत है आज हम। तोहारी इतनी बड़ी हिम्मत, हमरे सबका जौन बोलत ही तौन बोलत ही, हमरे माई के बोलबो यह मेर तू, तू हमरे माई के झोटवा उखरबो? रहि जाओ, तुहे आज हम बताइत है मोटकनो। तबहिं हम सोचत रहन कि चलो जाए दियो, जाए दियो, कौनो बात नहीं, लेकिन आज तू बहुत ज्यादा आती कइ दिहे है। रुक जाओ, आज हम तुहे बताइत है कि झोटा कैसे उखारा जात है। अरे दादा हो, अरे राम, झोटवा उखारे लिया थे रे दादाई। अरे ललकिया बचाओ रे, पकड़ रे ललकिया, अरे उखाड़ लिया झोटवा रे दादा। ए, रहि जाओ तुम, तू अपने जंगरे बहुत सबका धौंस जमावत है सबके ऊपर ना। रहि जा, देखाओ अब तू आपन जांगर। हमरे माई के झोटा उखरिहैं, उखारा झोटवा तुम। अब देखी तू कैसे झोटवा उखारत हियो। अरे बच्ची छोड़ दिया, अरे बच्ची हमार मुड़वा बहुत पिरात है रे बच्ची, छोड़ दे, अब ना कहबे कुछ बच्ची। अरे बच्ची छोड़ दिया। अरे छोड़ दे रे बिटिया, छोड़ दे, रह दे, जाए दे मोटकना, छोड़ दे, रह दे, ना मार रे, वो छोड़ दे, झोटवा ना उखार, छोड़ दे रे। नाहीं अम्मा, इनका रोज का बहुत ज्यादा होइ जात है। अब एतना ये मन भर होइ गई हैं कि जौन पइहैं तौन हम्मे सबका कहिहैं, जौन पइहैं तुहूँ कहि डारत ही है, कौनो इनके सोच विचार हइये नाहीं है। आज इन्हें बताइत है हम। अरे दादा हो, अरे मोर माई रे, उखाड़ लिहिन जटवा ददई, आय रे दादा।